तो बार बार आओगे, और अगर नहीं खाओगे तो जीवन भर पछताओगे। चले आओ बच्चों, चले आओ, बाल देकर मिठाई खाओ। आज लागत है कि बोहनी सोहनी न होई का? यक्को लड़िका कहूँ देखात नाई है, सारे कहाँ चले गए आज? चले आओ बच्चों, चले आओ, दौड़ कर आओ, भाग कर आओ, आगरे का मशहूर लड्डू लेकर जाओ, साथ में बाल लेकर आओ। चले आओ बच्चों, चले आओ। आज लागत है लड़िका सब कहूँ सारे गुल्ली डंडा खेले चले गए का? हमार बोलत बोलत सार नट्टी बैठी जात है, लेकिन ससुर यक्को कहूँ चियात नाई है। कहाँ चले गए सब आज? अरे बाबा, यही ती तमाशा देखाओ। इत्थी पे यहाँ पूरे गांव के आदमी जुटत हैं और सीधा पिसान खूब पइहो। यही ती तमाशा अपन देखाओ, खेल जादू। लेकिन बाबा, काट पीट वाला न देखाओ, नहीं तो गांव में यहाँ आदमी सब गुस्साए लगत है, खास करके मेहरुआ सब बहुत गुस्सई है, हम नहीं जानित है। और तुमका मार, तोर कुर्ता उर्ता सब नोची डरिहैं। धतुरी मुसैठा सारे नहीं कहे, हम तुका मदारी लागित है रे? अरे, कि हम आगरे के लड्डू बेचित है, वह बार से थी। मोहंगड़ नहीं कहे। ये ल्यो, डमरू बजायो तो हम का जानी कि मदारी वाला है कि मिठाई वाला है। हम जानेन कि मदारी वाला है तो हम भाग के चले आए। अच्छा बाबा, लाओ तनी चिखाओ, देखी मिठाई तोर बढ़िया है कि नाहीं बढ़िया है। ससुर के नाती नहीं के, चिखाओ का हमार मिठाई को सहत है तो एक बूंद दे दी, तू चाट लियो, बस तुम टेस्ट ले लियो। ससुरो नहीं के, जाओ पहले घर से बार लेके आओ मेहरुअन के, ओके बाद में आओ, चाहे जितनी मिठाई खाओ। ये चिखाओ खाओ वाला काम नहीं है। ये ले बाबा, मजाक करत हो तुहूँ यार, का बताइस, बुढ़ाए गया हो लेकिन तोरे अकल नाई है। अरे तुका नाई देखात है, अभी हमार उम्र है बिहाव करे के, जो हमरे मेहरुआ घरे बैठ हुई? हाँ, अगर तुका बारे से देखे तो लियो हमार बार बनाई लियो और हमका मिठाई खवाई दो। अब कहाँ बैठे हमरे घरे मेहरुआ जो हम ओके बार लेके आई? हे भगवान, कौन पनसाखा से भेंटवाए दिहो? ए मतवाला, जाओ यार इत्थी से, दिमाग ना खराब करो। सवेरे सवेरे टाइम में भी बोहनी भई नहीं है, भाग जाओ, दिमाग ना खराब करो। अरे बाबा, ओमा दिमाग खराब करे वाली कौन बात है? का मेहरुअन के बार कहूँ इंग्लैंड से आवा है, हैं? जस उनके बार तैसे हमार बार, मेहरुअन के बार से दे सकत हो तो का हमरे बार से नहीं दे सकत हो? मतोला यार, अब तू चले जाओ यार, दिमाग ना खराब करो, बहुत होइगा, अब जाओ। हाँ, तो नहीं खायो खोपड़ी तू। ए बड़की अम्मा, लाई दो, यद्द बिकात है। बत्ती देर से तुसे कही थे, देखो यद्द बिकात है, तो का तो नहीं बिकात है, लाई दो बड़की अम्मा, लाई दो। सैगर पिपिहिरी ना बजाओ हमरे ती कल्लू, रोना हमरे ती न रो, नहीं तो यक्का ही तमाचा मारा, बस तुम्हार मुंह आगे के पाछे घूम जाई। गई बहा नहीं कर, दिमाग खराब के है, पूरे गांव घुमाई से यू। ए बड़की अम्मा, लाई दो। मुचिर्रा गई बहा नहीं कर। चल देखी, चल। जाओ, हम तुम्हारे भैंसो इसमें तेरे हमका लेके ना जाओ। ये तो इन्हों पुरखन काटे पने का पेटी से की लाद लाद सवेरे सवेरे आ जात है, जो का जामत करा देत है, गई बहा लोग। हे बुढ़ऊ बाबा, हे बुढ़ऊ बाबा, का बेचत हो? मार सवेरे सवेरे सब लड़कन के चिलवाया हो। का कहो बुढ़ऊ बाबा? हैं? हम तुका बुढ़ऊ लागित है? हम बुढ़ाए गए अबहिन? बात करत है। अभी हमार उम्र का है? 55 साल भय है। बुढ़ऊ। मने कहत नाय शर्मात है, बुढ़ऊ कहत है। अच्छा, तू अभी जवान हो, 55 साल के हो, अभी जवान हो। उमर कादर खान के होइ गए है और बनत हो सलमान खान, है बाबा? सही कहो बड़की अम्मा, कादर खान नहीं, हमका तो अमरीश पुरी के शकल में लागत है बाबा के शकलिया। देखो महतारी, अपने काम से काम रखो और ज्यादा बकवास न करो। हम चाहे कादर खान लागी, चाहे लागी अमरीश पुरी, तुमका का? अपन काम हो तो बताओ, दुनियादारी सैगर न करो, जानियो। ऐसा है बाबा ना, सैगर ऐंठो ना, जानियो। धंधा करे निकले हो, कहूँ टाइगर श्रॉफ न हो जो फिल्म शूटिंग कराए आए हो, समझियो? हिसाब से सौदा बेचो, नहीं तो गाँव दिखाई ना दिहो। लड़कन का सवेरे सवेरे चिलवाई धर दियो, बात करत हो फर्जी का, हैं? ई नाय बतावत है कि का बेची थे, दुनियादारी परपंच की खोदे बैठे हैं। देखो बूढ़ा महतारी, परपंच हम ज्यादा नाय करित है, जानो, हम आगरे के लड्डू बेचे निकरे हन, और त्वार लड़का चिल्लात है तो ओके कत्ती हम का करी? जाओ घर से बार लेके आओ और आगरे के लड्डू अपने लड़का कर दियो। अरे बाबा, आगरे के लड्डू बेचत हो? अरे वाह, नाव सुन के तो मुँह में पानी आइगा। अरे हमहू के बड़ा पसंद है। लाओ बाबा तनी दियो 10 रुपया के तो, लाओ तनी चीखी हमहू। नाय महतारी, क्षमा करो, ई पैसा से नाय बिकात है भाई। आग लागइ गई बहू दाढ़ी जरऊ तुरे आगरे के लड्डू मइहाँ। पैसा से नाय बिकात है मोरी बहिनी, तब काहे से बिकात है? हाँ, सही सुने बूढ़ा महतारी, ई पैसा सही बात नाय बिकात है, ई बार से बिकात है, मेहरुअन के बार से। बार लइके आओ और आगरे के लड्डू लइके जाओ। बार लइके आई? कहाँ पाई बार? लाओ अपने खोपड़िया छोलाई दियो का? गई बहू नहीं के, बार से बेचे आए हैं। पैसा का तोका पैसा काटत है? दुनिया सब पैसा कत्ते मरे जाते, तुम ये बार कत्ते मरे जाते हो। कहाँ मिले बार अत्ते मान के? ए कलुआ, चल भाग, घर का चल। गई बहा नहीं के, कहाँ मिले अत्ते मने के बार, जो लाई के तोका मिठाई खवाई? लाओ अपने मुड़वा छोलवाई दियो का? गई बहू नहीं के, बहुत मिठाई खात हो। चलो घर का, चलत हो कि नहीं चलत हो? नहीं बड़की अम्मा, हम न जइबे घर का, हम ना जाए तो हमका मिठाई लेके दियो, अगर मिठाई लेके न जाओ तो हम तोहार भैंस वैंस चरावे न जेबे, पढ़हू लिखे कहूँ न जेबे, जाओ। चलत हो पूरी खंड कटाऊ घर का कि नाहीं चलत हो? मारब तमाचा तो लेवाड़ी साफ होइ जी तुम्हार। गई बहा नहीं के, भैंस न चरावे जी, तब का करिहो? गाँव में गुल्ली डंडा खेलिहो, ऐसे वैसे फूल गेनवा के चक्कर में टहरी हो, पूरी खंड कटाऊ नहीं के। चलो आज तुमका बांध के लटकाई थे, आज सकट तुहार वसूल कर देबे आज। ए बाबा, लाओ तनी चिखाए दे यार, कति देर से तोरे सहारे ठाड़ हन। और ये तो लो हमरे खोपड़ी के जत्ता बार है सब बनाए लेओ का, तके खवाए दो हमका, बहुत देर से ठाड़ हन बाबा, खवाए दो। ए मतवाला, अब हमार दिमाग ना खराब करो, हमार पारा बिल्कुल गरम होके आसमान पर चढ़ी गए। मारब यक्के लात गई बहू तुमरे तो ढमराई जियो वार में। गई बहा नहीं के, एक तो वैसे वो बुढ़िया है के दिमाग खराब कर दे है और तुमका फिर चिखाई दे। भागत हो कि नहीं भागत हो?